अम्मा, तनी ही सेमिया नेर दे तू। लावा दे, नेर दिए। बनाए ना है का कुछ? अबे कहाँ बनाए यही, अबे तो कामे करत रहे हैं। जब काम उम कलिन तो अब चलती खाना वाना बनावे। आई का बरवा और कैसे करे यार, तई बरवा ना झाड़ सकतू? का करी, तू ना झाड़ पावती हमार बरवा, का करी? झाड़ दी का? झाड़ दे तू, सहिए रहन। पर भाई खनवा के बनाए, बनोबू खनवा सथवा? खनवा साथे बनाए तो हमार बार झरबू? तो और का, अकेल करवे के परे के होए, अगर करवाए ले सही बात ये रहाई दे, हम झाड़ लेवे। झाड़ लेबू? झाड़। आ झाड़ ओला और सेमिया नेर के दे, तो तई चलते सब्जी रोटी बनाई दे। हाँ, ठीक है? ठीक है, जा। हाँ, ठीक है, अबहीं आवत ही, नेर दे तब तक। ठीक। हमरे बिटिया के फोन आई का? हेलो, हाँ बिटिया, ठीक है, सेम नेरत ही। का करी, बिन बनाए के, बिन कुछ करे खानो ना मिलते। अबे सुबह से कुछ खाए हुए ना यही, बैठी यही, और सेम नेरक दे दे यहाँ। हाँ, अबे चाय कुछ मिली ना आया है। का करी, हमार बहुत गति है घरे में। का करी हम, करी ना तो कैसे खाई? चला ठीक है, रखा, कई लेता ही, फिर वहीं फिर फोन करब। ठीक है। का ए बूढ़ा, कैसी बुरैया में बतलात रहू है? अपने बिटिया से बतलात रहू, कैसे बतलात रहू? तोका मतलब तनिक सेम नेरक दे दिन तो तोका बहुत ज्यादा काम अढ़ा दिन है। जब फोन आइ गए तो बतावे लागे है, पूछत रहिन तो। तोहार बिटियो से पंचायती है, तू पंचायती है। तू बहुत सही है। बढ़िया, तनी के सेम नेरक का कही दिन, अब बिटिया बिन बनाए, बिन करे कहाँ खाए के मिले, ई भा है, ऊ भा है, ऐसे जो बिटिया यहाँ तो कनिक चंडालिन डाइन यहाँ है। तू कहाँ सुनत रहू हमका? अरे सुनबे ना, ये बीघा भर दूरी ना रहे है। हाँ, दूरी ना रहू, ये हमार सुनते तनी के गए नहीं, तुरंते इनकी बिटिया के फोन आ गया, "हाँ बिटिया, हम आई, ई करत ही, ऊ करत ही", तुरंते करे लगी है। काहे ना करी? चला ठीक है, सेमिया नेर दू कि नहीं? हाँ, ले, ले जा। दे। अब बरवा तई झाड़ ले। हाँ, झाड़ ले जा। हम हो जाते हैं। हमारे यहाँ घरे में अत्त होइ गया है। तनी के बुढ़िया के सेम नेरक का कही दिन, इतना सिर्फ तनीन के नेरिन, इतना अबे बची हुआ है। हाँ, जैसे तनी के सेम नेरक कही, जैसे इनके बिटिया फोन आई गए। हाँ माई, का करत गया? हाँ बिटिया, सेम नेरत है। अरे तनी के नेर दिन तो का होई गवा? का खाई ना? तनी के अकेल है, तनी थोड़ बहुत करवाए देंगे तो कुछ होइ जाए। अब बोला तो तुरंते गचर गचर इनके जौन बिटिया नहीं है और ये नहीं है, तुरंते जवाब देइहन लप्प से। बिन करे ना गुजारा है, बिन करे ना गुजारा है, ई करी थी, ऊ करी थी, ई देख के जरत यहाँ, ऊ देख के जरत यहाँ करत ही। हाँ अम्मी, नमस्ते। का मूड खराब है, अउर का है? का घरे में करम फूट गयो, अउर का हमार? कुछ ना, कि जब बुढ़िया है, एकदम नगनाचन का एकदम मारे है, नाकी में तो कह देंगे, एकदम दम कह देंगे है। अच्छा, तनिक सेम नेरक कह दिन तो हम का बेजा कह दिन, बतावा? सिर्फ ये कहे कि हाँ अम्मा, तनिक सेमिया नेर द्या, हम तनिक जल्दी चूल्हो का अउर कम हुआ कइ ले। तो तुरंत उनकी बिटिया फोन आ गया, कहा गया कि बिटिया बिन करे गुजारा ना बाटे, हम का बोलते हैं, जोन करम में लिखा है हमरे, ई भा है, ऊ भा है, उनको ऐसे बिटिया वहाँ अम्मी मटकत रहतिन हमेशा। तुरंत, तुरंत फोन करिहैं, "हाँ अम्मा, हाँ माई, का करत यहा, का खात यहा?" आ चाहे जौन बनाए के दे दिया, कबो ना कहे कि आज ई चीज हम खाए यही। हमेशा और के अझते रहे, चाहे जौन चीज बनाए के दे दिया, कबो बखान ना करे कि हाँ, ई चीज खाई। अब बहरे के भाई केहू कौन चीज लेके चला, तनिक एक दिन खिया पिया दे, तारी जइहैं, ये समझ लिया। आ हम चाहे जितना कह के रख देई, हमसे कोनो मतलब ना रहे। भाई बहरे केहू कह दे, का बोलते हैं, एक दिन आ रहेन है, बड़के तनी के ठंडा पियाए देहेन है, कहिन कि अरे हमका जुड़वाए देहेन, हम तरिए। आ हम लाए ला रोज पिया चुकावत रही तब ना बोलती, हमार कुछ ना दिखाए। हाँ, चला ठीक है, खाना बना ली, नहीं भाई, फिर आवत है कतौ ई मुड़े कचर कचर करिहैं बस। बस। तनिक देखी, एक तो हमका लगावे नहीं आवत, केहू देखातो नहीं, नहीं लगवाए ली। त ई जोगिया उगिया वाला सुनित। ए अम्मा, ला खाना खाई ले। हम ना खाब, दिन भर हमार बुराई करत रहा तू, अब वहीं अब तू अपने बिटिया से ना कर, तू दिन भर हमार पंचौरा? तो हम करी तो करी, तू काहे करत तू? तो मतलब कि तू अपने बिटिया से चाहे जितना करबू। हाँ। हम तनिक कह देतो तो तोरे बहुत जल्दी मिर्चा लग जाए। हाँ, दिन भर चाहे जौनी कहीं सुनत रहे, तू ही कहती है, हमार बुराई करत रहा तू बैठ के। आ तू जौन, का बोलते हैं, वही मड़हिया में घुसरे घुसरे बतलात रहा तू, तब ना देख तू हमार बुराई करती है, केकर बुराई करती है? दिन भर अपनी बिटिया से, दिन भर अपने बेटवा से करत रहबू। हाँ, बिन करे ना गुजारा, बिन खाए, जहाँ करे लगा, जहाँ करबे हुए खाए के पाउबे, तब तो ना देख तू। ले खाए को खा रहे, फिर हम जाते ही। हम ना खाबे। ना खाबू? नहीं। फिर सारा दिन ऐसे उपवास से कल्लाऊ जाबू। समझ लू, जान दिया, ये चाहत है जान दिया, हियाँ अही हमहिन, देबे हमहिन, समझू? अगर ना खाबू तो फिर ना पौबू, कुछ ना पौबू। जा, हम ना खाबे। बस ये अच्छा काल करबू अब वही, हियाँ से हुआँ तक खबर पहुँचबू कि आज कुछ पाए ना यही। का करी, हमरे करम में इहे लिखे बाटे, का उहे लखत रहा तू कि हियाँ से हुआँ तक पहुँचाई, चली दागी, हियाँ से जोन एक हाथ सब अलग करी, उहे लखत रहा तू। हाँ, इहे लखत है। बस इहे तो आजकल के इहे बुढ़िया के इहे नियम होए आटे। लखत रही है कि के ऐसे मारी कि बिन मच्छर आग बार दी, अलग अलग सब होइ जाए, छुट्टी मिल जाए। हाँ, दिन में अपना आग बारत रहा तू, ना हमार लगावा। आ तो हियाँ बैठे बैठे का जोन करत रहू, का करत रहू तू? जा लेके, हम ना खाबे। ना खाबू ना? ना। कल्लाई जब हम जाती खाना खाए। हाँ, जा खा। बैठी जा, भाड़ में जा। आजकल के जोन पतोह है ना, चाहे खा चाहे जिन खा, अपना जाए के एक टाठी लेके पिए ले लेंगे बैठ के, चाहे सास के दइहें चाहे न दइहें, अपना खाए में तेज यहाँ है। आ रही नहीं है कानी कब के बासी तेवासी लेके हमका खाना दे, बढ़िया है, अपना बना के खाए ले होइहें, हमका जो रखा करन वो लाके दे दे। जा खाए दे, हम ना खाबे। जा, आज एक जनी कल्लान है, कल्लाइन रहे दिया। करे ते खात ये है? तू ही तो कहू ना पेला, तो का करी हम? हाँ, एक बार गइन बासी तेवासी कानी कब के लेके पूछ के रख चली आइन, अब वही अपना बैठ के खात यहाँ। ऐसे उठा के फेंक दे भाई, खाना ना खा, ना खाए देबे। जेकर पेट जरत है, ओकर सब लागे। हमार, हम तो खात ही, हमार पेट ना, मुँह में कौरो ना डाले, तो डाई एस पहुँच गए। हमार करम खराब है, का करी? हमार करम खराब, जौन तोरे से बुढ़िया के यहाँ आके फंस गए हम। हाँ, तोहरी से पतोह लायक हम फंस गए ही। बतावा, तनी के मुँह में कवरो ना डाले, अपने तो कहूँ ना लीलब, तबे तो हम कल लेके आए खाना अपना। मान ले हम ऐसे झूठा कह दे, तो तू आके बैठ के लीले लागू। ई समझ ला कि मनाउब ना, चाहे खा चाहे छिन्न होइ जा। आजकल इहे रिवाजे है। तो इहे रिवाज है, जानबे कर तू, तू जब आरू तो कर रिवाज है, तू तो मैं बुढ़िया कैसे तंग हम मनावत रहे हैं, ओकर लई जाके मना के बैठ के खियावत रहे। सब दिन रहू, बुढ़िया बुढ़िया सब दिन अलग खाएन बनाएन है। का करू? चार जनी रहू, सब दिन बुढ़िया खाएन है, तो हमसे, हम तो हर अकेले में पेटे नहीं भरता, ई सोची है कि अलग हो जाए, छुट्टी मिल जाए, चला। तू देखे आए रहू हो हमका, तू देखे आए रहू। तू हमसे पहले ही आए। पड़ोस के मनई कहत रहे ने कि सब दिन चार चार जनी रही नी, सब दिन बुढ़िया बुढ़वा अलग बना के खाए ना, अलग बना के। तू आए रहू देखे का हमका? और नहीं, तोर माई के माई तो हइये। तू जरूर आए रहू देखे। और नहीं तो तोहार अम्मा है। गाँव पड़ोस तो का है बतावत है। अब तो जब गाँव देश में गली चुआ बड़ घरे वो नहीं, घरे वो, घरे वो, घरे इतनी चटनी पोछनी है कि लड़े झोला टांग लेंगे, चल दे दिया। चल दे दिया। और का? तू नहीं रे, जा छोला समोसा खाया बजाई, जानती ता कल्लात या, ई खाती या, तू खोपड़ी फड़िया, समझू कि नहीं? ऐसे वही एक लात मारब ना, तो समझ लो कि अबही पुलिस थाना में देखाबू। आजकल का पतोह के जमाना, समझू कि नहीं, बुढ़िया भाड़ में जाई। बढ़िया है, भाड़ में गई। हाँ, यहाँ लेके आए, हम झूठे नहकार दे, तो लेके आए, बैठ के चापे लागे ने। ई समझ लग, झूठे नहकारे के मतलब है सारा दिन कल्लाबू। ले ले, चाप ले, भर ले, तहा भर जाए। हाँ, जा, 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 छोला समोसा खाए आओ। जा, जेकर जरत है, जरते नहीं क्या, मुँह खा के छुट्टी हो गई, जा।